जहाँ भागीरथी। हाँ। वो रिंकू लगा दिए रहे फोन। हाँ, हाँ। तो कहा कल 11 बजे आओ, जब उनसे कह दिया 10 बजे अपन गोलिया जाए, सब सही है, फर सही है। अरे यार, लालवो ही डगरिये में खड़ा बे। कुछ जद बात कहे बोले जिन, बा बहुत हरामी, बिना बझाए छोड़े। अरे ससुर, मूड़ी टेढ़ कइ के जात है, हाँ? हाँ? तोहाँ तो भियाने हम कोर्ट में देखब। हाँ, अबे तू हमें जानता ही नहीं है। हमार नाव लाला है, लाला। वही तोहाँ देखाउब ससुर, बताइत है रुका। भियाने तो बताउब। अरे, तो ललवा सरवा डगरे में परी है। वहाँ झूठ के बा, ये साला ही। रस्तवो ही बदल दे ई। भागा, भागा साले, भागा। तोहें तो हम भियाने देखब। अबे तू हमें जनता ही नहीं है। गाँव के टक्कर ना ले पाएस, जाना? तोहें तो हम भियाने पठवत ही 100 नंबरवा। हाँ, तोहा हम होश में लियाए देब भियाने। अबे तू जनता ना है, हमार नाव लाला है, लाला। हाँ। का बताई, ललवा के मारी रहाइस नाहीं बाटे, बिना मतलब का हैरान करत रहत। का भैया? का हो, का करत है? अरे का करत ही यार, ई तो लहसुनवा तो यार झुरान जात है। झुरान जात बा, का हाल बा? भरई पाई तब न। परसोइया भरवइया रहे, बिना मतलब का ललवा देखत है, बझाई दिहिस। 100 नंबरवा बोला कि 24 घंटा में थनवा बंद कराए रहा, तू अच के दिहे, का करी यार, कुछ बताइए। अच के दिहे राजू भाई, काल हमसे मिले रहा था, गर्मी बिना मतलब भी चल जाओ। का किहा जाए, का कौनो जुगाड़ बा? कौन उपाय किहा जाए, तो पूरा गाँव परेशान बे। नहीं यार, कुछ सोचे के पड़े का, अभी तो डोलब दुर्लभ कइ दिहे बे। का भागीरथी? अरे उहे ललवा राजू अगरान कइ दिहे बे। वो तो सीरियस बा, भर्ती बाटे। सीरियस बे? और का? ए, जा, जा। अब भाई हम देख का बताई। कब सीरियस भा? अब का जानी कब भा है। अब भाई गरा देखा है? हाँ, हम तो देख का बताई। अरे भर्ती होई गई बे? हाँ। अरे भाई जना बच गए हम, ना तो काल हमहू गरिया होत। तो खड़कावत रहा? अरे। अच्छा, ऐसन करता। ए यार, जबन भा जाए, गाँव देश के मनई है, चला देख ही आई रे। अरे जा देता राजू, नहीं, नहीं। सारे देख नहीं, नहीं, जा देख, चल, जा ये देख, जा देख ही आवा। क्यों जिंदगी के ठिकाना ना, अभी चला देख ले। अरे जा, पूरा गाँव राजू ओसे परेशान बा। चला देख लिए, वो हो, जवन हो देखा अरे जाए। जा, जा देख ही आवा, हाँ, जा। हाँ, चल, चला। आओ चले, आओ चला, चल देख लिए। चलो देख लिए। आओ भाई। हाँ राम। हाँ राम। हाँ राम। चला देख ले का दशा बे, हाँ? हाँ। हाँ, सही कहता है। हाँ। हाँ। बस। हाँ राम। अरे? हाँ राम। का लाला, का? लाला, का भा, तबीयत खराब होइ गई का? हाँ भैया, तबीयत खराब होइ गई। का भा? बहुत ज्यादा। हाँ। आज 2 घंटा भा आए हैं। डॉक्टर जवाब दे दिहे हैं। पता ना हमरे का होइ गए बा, कुछ समझे में नाहीं आवत है। बहुत तबीयत खराब होइ गई बा। पता ही नहीं चल, डॉक्टर कहें, जा घरे, अब कुछ हुए दिन के मेहमान और है। नहिया देहे हैं? हाँ भैया, हाँ, यही ससिये खींचत बा। हाँ, हाँ। का के है? हाँ। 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 चली। हे भैया। बोला। हाथ जोड़ तोहसे से एक बात कहे चाहब। बताओ। लाला, बतावा। बताओ। अब तो हम मरते ही ही। हाँ, हाँ। तोहे से एक बहुत सताए ही। हाँ। बहुत गरियाए ही। बहुत परेशान किहे ही। हमार एक अंतिम इच्छा बा। बोला, बोला। आप सब पूरा जरूर करिहा। बतावा कही जाए, इतना और कही जाए। हे भैया, जब हम मर जाई न, एक खूंटा हमरी गड़िया में ठोंक दिहा, चाहे ओका प्रायश्चित समझे, चाहे जवन समझा भइया, लेकिन एका जरूर किहा भइया। अरे, सबसे इहे विनय हाथ जोड़ के बा, पूरा करत जावन। ठीक बा। भाई, पूरा किया जाए। अच्छा ही पूरा। आपका अंतिम इच्छा है, पूरा किया जाए भाई। हाँ भइया, हाथ जोड़ के बार बार निवेदन बा। ठीक बा। ठीक। किहा जरूर जाए भइया। ठीक। सुनत है रे? हाँ बाबू। ए ननका। हाँ बाबू, बोला। यहाँ आओ। हाँ, आइए। एक काम करबे? हाँ, बोला। अब तो हम मरता ही अही। हाँ बाबू, बोला। मरत मरत गाँव वालन बझाए देहे अही। जौन कहब करबे ना? हाँ, करब। कान हलिया। सुन लेहे ना? हाँ बाबू, सुन लेहे। बुलाए जरूर। हाँ, बुला लेबे। ठीक बा? ठीक बा। बिसरे जिन। नहीं बाबू, बिसरब नहीं। अब तै जे आपन काम कर। ठीक बाबू। जे। बहुत तबीयत गड़बड़, बचे न। नाही बचे ना। ए राजू, चला जात गाँव। कलग्रह जान लो छूट गए, साफ हो जाए गाँव। बहुत दुर्दशा किहे सब। बहुत दुर्दशा किहे। हाँ, भोगत बे। भोगत बा, अब इतना जल्दी मरबो न। हाँ, और औपचारिकता है, देख ले चाहे। सही कहत है। वो है ललवा। के विषय में। तो खत्म हो गए। अरे? खत्म हो गया? हाँ। चला यार, चला, चला रे। चला तब वो खुटवा कहे वो चला बहु, अंतिम इच्छा बताए रहे ना। अच्छा, अंतिम इच्छा बताए रहे, ओका पूर कर दे। आवा। अरे बाबू हो, अरे बाबू हो। हाँ यार, कहे रहन। अरे बाबू हो। कहे रहन। अरे बाबू हो। का हो? कब खत्म है? अबहीं खत्म भएन भैया। अच्छा, अच्छा, चलो बगलिया ना, उनका अंतिम इच्छा हमसे पूर कर दे। हमसे से कहे रहे कि जो रहा खूंटे ठोंक दे। हाँ, हाँ। वो ठोंकब। ला, ला, खुद बोला। ला। पलट देने हो। हाँ, पलट, पलट, पलट। रुक। ठोका तो कहाँ है इसके? बस, बस, बस। चला, अब चल जाए। अब इनकर अंतिम इच्छा पूरी होई गई। ठीक। चला। हेलो, 100 नंबर। हेलो, 100 नंबर, जल्दी आवा। ये कैसे खूंटा लगा हुआ है इसमें? साहब, गाँव वाले गाड़ू खूंटा नाहीं के मार नहीं आए हमारे बाबू के। ओहो, ललवा के तो गाँव वाले गाड़ी में खूंटा डार के मारने आएन। हवलदार, हाँ, हाँ। जे मिला गाँव कहेन, सबका नाम का केस दर्ज करा और कुल का कही गया थाने बुलाओ, कुल के जेल होए। चलो, ठीक। तुरंत तैयारी करा, चलो, ठीक। और एक पोस्टमार्टम विदा लाश ले चला। अच्छा, प्रायश्चित सब भोगबे करत है, जाने? जौन किहे रहा प्रायश्चित भोगे। ए! अरे, का साहब? ललवा खूंटे डार के मार न्यावत गया है गाड़ी में। अरे? ओकरे बाद तुझसे यहाँ बैठा है। चल थाने पर। अब थाने पर चलो, तुरंत तो आप लोगों के नाम कार्रवाई होगी और जेल भी चलना पड़ेगा। चलो। अच्छा। तो होई तो जी, तबे राजू परेशान किहे मरे। अंतिम इच्छा जाहिर कई के पेच में बझाए दिए हमका सही के। मरे ख्वाहिश, जियतबे ख्वाहिश। अरे बड़े राम। चलो, चलो साहब, चला। चलो।